भैया, शर्ट दिखाई दे। ब्लैक ठीक रहे हो, नजू? हाँ, ठीक है, ले लिया। क्या रेट है? 300 रुपये। अरे, कुछ कम कर दिया भैया। कम ना हो, रेट ठीक है, फिक्स है। हटा, तोरे कम करावे के सौना है ना। भैया, इनके अगले महीने में शादी पड़ी है, आप एक यहाँ सारा कपड़ा जाए, कुछ कम कर दिए। चलो, 150 कम दे दिए। 150 मतलब 150? 100 रुपये कम दे दिए। ले। हेलो। हाँ। हाँ, हाँ। अच्छा, ठीक है। का बा हो? अरे, वो पड़ोसी खतम होइ गए ना, तो उनके ताईं कफन लिए एक बार। भैया, एक ठो कफन कपड़ा दिखाई दे। ले। भैया, हाँ। कितना भाई? 200। अरे, थोड़ा कम लगा लिया भैया, अगले महीना ये मरिहैं तो सारा कफन कपड़ा इनके तोहिन खींच जाए। बोलो, बहुत दोगला बाटी। का रे तोने सारे।